भैया के पठाई दे, चला चला सथवा देख ताक लें, घर तोरत देख लेंगे। ए चला चला एक दाएं, ओकरे बाद फोन में बता दिए, देखा जौन होए एनहू जाने समझे रहा है। ठीक है, चला जाइए। हाँ। ठीक है। नहीं ना भाई भौजाई रहा, लौट के अउबे त हमारा मुँह देखे पउबे। जय राम। हाँ, हाँ। बाबू, अरे ले फोन करे, हाँ, अगुआ। हेलो। जय राम भाई। जय राम, जय राम भैया, अउ का हाल चाल हो? हाल चाल एकदम ठीक है, हम ही कहत रहे। हाँ। चला न हो, चली दिखा दी। अरे यार, मान ले पहले उनका सब एक आवे के चाही ना। अबे देखत ना है। हाँ। अब उनके घर में जानते हैं यार, सब आए नहीं पाए, जो नटे उनके माई है। हाँ। अब उनके बुआ के लड़कियां आया है। अच्छा, अच्छा। कहा नहीं लिया, चला ही दिखवा दी। दिखवा, मतलब आप फिर का फायदा हो? तो कि तो हे भैया, कि तो आप चला आवे दुअरवा। अच्छा। अब ऐसे चला चली, मतलब, लड़कियों चला चले, और आपन आराम से देख ताक के फिर आपन सबे चला आई है घर दुआर देखे खोए तो। यो सही कहा था। हैं? यो सही कहा था, सही कहा था। चला आवत ही, हम चला आवत ही। मान लो उनके घर के हइये ना है ना, हाँ, हाँ। तो का फायदा? चलो ठीक है। ठीक है, आवा फिर हम सब तैयार होई। हाँ, तैयार हो, हम आवत ही। ठीक भैया, ठीक है। ठीक। जय राम। ठीक है। चल तैयार हो गया फिर अपने मुँह। नाही का हमका करे के है यार, गजब बतलात है यार कि हम और चले खोए। अरे हम भाई पसंद करबे का गलत थोड़ी है। अरे ठीक है, लेकिन आज के जुग जमाना के हिसाब से तू अपने आँखी के सामने देख लिहा, हाँ। तो बाद में हमका दोषी न बने पावा। चलो, चाचा हाँ। कहबे? हाँ? देखत तो वह तोहरे चाची यहाँ जैसे घुन लागत ही, का मत जाना कहीं काट लेहन नहीं होता है। कह दे। इतना कह दे, चले खोए तो ना चले खोए, बात खत्म है, इसकी गिरत हो जाए ना गया बात, नहीं होता सब तो हाँ, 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 बात सही कहा था। चला दी कहे जाकर कह देते हैं। अभी तो कुछ अभी मैं फोन करता हूँ। तो बाबू रिश्तेदार है। कहाँ त है? कहाँ गऊ? का बा? उन्हों कह दी। के का? वो फोन आ रहा अगुआ के ना। तो कहत रहन कि जौन ते आवा लड़की है, देख जा। तो देख आओ। लेकिन उन्हों भाई करो कह दी। भाई करा का करे कह देबे? उनका मेहर जो उनके बीच में देखा था कैसे लड़त रही उस दिन हमसे। अरे। भुला जाता तू। लेकिन तबो कहब जरूरी है, भाई अहन भियान, ये कहे पहले, बेटवा के बियाह है। हाँ, ठीक है, भाई अहन, हम जान रहे हैं, उनका स्वभाव दूसरा है, लेकिन जो उनकी मेहर यह एक ही, ओकर बोल बानी हमका ना नीक लागत। मेहर एक ही सबके होत है। तो काम करे चार ठी होत है, लेकिन जो पतरकी बा। अरे, तो का करे क्या है, ओसी हमका तनी तनी खुड बुड में नेवता हकारी या ये इन्हन सब ना करा जाता है। आज हम कह देता ही ना हकार दे है, तो यही सब बंद हो जाए। जा कहा तो का बहुत मजा लाग रहा था। समझू? बिना करे बिना कब तक दोनों जात जाबे? कसो? अभी। बैठे, बैठे। कहा था ही? हाँ। ओ दिन आ रहे हैं देखुआर ना, प्रताप का। हाँ, हाँ। देखुआर का अगुए आ रहे हैं, जो कहत रहे हैं तो वो आज फोन करे रहे हैं, कहत हाँ लड़की ये देख लेते हैं। हम कहे, "भाई, केहू वहारी से आवे, लड़की वाले पहले लड़कियां देखें, कारण उनके घर के वहां ना आए, सब परदेस में हाँ।" तो उनके माई यहाँ, मतलब लड़की का आजी, हाँ, हाँ। और लड़कियां है, शायद सब परदेस में तो रहत हैं। और केहू उनके रिश्तेदार के एक ठी गदेला उदेला के वाय बा, तो कहा, "चला आवा, इसे देख लिया, है लड़की से काम।" तो कहत ही, "चला चलते हैं।" लड़की ये देखिए तो तू। अब प्रताप देखे। अरे मतलब अब भाई तू चला चला। वो हम चला चला, लेकिन हाँ। लड़के लड़की देख ले। अरे वो तो वो नहीं देखे क्या है का? हमका आपको का देखे क्या? कुछ ना है भाई। देख ले भैया, कतो न जाइए। तू जा पे बियाह करे, कुछ भराई करे, कतो न जाइए। काहे का? तुमका के बोला ऐसे? चाहे के बुलावे, चाहे जी बुलावे, हम अपने चली आओ, हम अपने घरे दुआरे। बुलावे के लखब का? हम चलब इनके बाद जमाना। नहीं, जाए के नहीं ना। आगे एको कदम जिन बढ़ाया, इज्जत इतने में है नहीं, ठीक ना हो। सही, नौटंकी जिन करा। नौटंकी करब, जायत नहीं है, समझे? आखिर तोहका का समस्या बा, हैं? हाँ, मेहरारू इतना ताना मारत है कि तनिक मिठाई पानी पिए के जब हुआ पाई जी है ना, कहीं हमरा संधियनवा का रहन खाए रहेंगे। तू फूल उगलत हू। फूल का उगली था? आगे आगे कहे का मुँह में दही जमावा है, हमहू कहा जायत नहीं है। आप जाए। हम सबे न तो अहंकारी न कर पाओ, तू जा पे करा। ना करबू तो एक बात यह जान लू, भियान चार मनई के बीचे में, नात रिश्तेदार के बीचे में कुछ फिर बोलू जिन, का बता देत है। नहीं, हम ना बोलब, जा तू आपे कह दे सब। हाँ, ठीक है, जात है, हम कह लेबे करब, तू का जान किया तोरे भरोसे। का करबू? तू चुप्पे रहा, समझत नहीं। अकेले निभा लेबू सब? हाँ, अकेले कर ली हम, मेरा ना जाके। ये तोका एक दिन चार मनई के बीच में खड़ा रहा लाए न करिए, यह बता देत है, तू जौने रास्ता पकड़े आना है, नहीं जौन कहत यहाँ वह करता है तू, समझा? का तू दूसर करत है, तू चला जा अपने घरे, ये चढ़ावा बढ़ावा जिन कान की। हमका फालतू जिन बोला, हम जात है, समझिए कि नहीं? हम ना जाब, जा, जा तू। आप चला, हम आई जाब अबे। चला, चल, हम आई जाब, भट वही मिलत है। तैयार हो गया बाबू? हाँ। ई सब का आवाज यार? अरे, गंधात रहबे, महकत रहबे, सही लागत है। तू अपने मार ले। हम मारे। मार ले, हाँ? हो। तो इतनी देर काहे लेट करता है? ए, फोनवा लगावा एक दाँव अगुआ के लगे। हाँ, जब चलाइन कहा, चला समझ का और का? मतलब? अब, ए, तई कहाँ गऊ? हमार चश्मो लेता बताओ। हमारे बिना चल रहा देखा। और कहा अपने बिना यार? हम ऐसे नहीं, नॉर्मल देखा था, पता लग का होए हमार? तोहार का होए? हम हमेशा से कतो आवे जाए, घरे कैसो रहे, लेकिन हम कतो आए थे जाए थे। लागे। जौन गाना लगा। हेलो, अरे भैया, कहाँ आहा हो? आवा भैया, जल्दी आओ, हम तैयार हो गए हैं, बहुत पसीना होता है यार, कपड़ा उपड़ा पहन ले हैं। अरे, ऐसा का पहन ले यार, जो पसीना होता है? अरे, कुर्ता पजामा पहने। अरे, आवा, सेंट वेंट मारे यहाँ, कुड़िए पता लाग, ओकर महक फिर मजा ना आए। अब भाई, मारा एक तमाचा, आ भैया, तू जल्दी। रास्ता में बाटे, आइए। हाँ, आ जा, आ जा। रस्सा का पहन ले चला? रास्ता में बाटे तो तोका रस्सा हूँ। हाँ, सब सही है। कुछ ले है ज्यादा हमार मीठा? अरे, वो तो लाइन जाब। अब ठीक है? तो तैयार भया? हाँ, चिता तो तही का हूँ, ऐसे। अरे, तो कौनो वो और बुसर्ट दूसर पहन ले, बाप इतना सजा बाप। अरे, ठीक है। भले यह का हुआ, खराब थोड़ी है। जा। आवा दे। पैदल चली का कुछ दूर तक? निचकान रही। पैदल काहे बने? आइए हम। हाँ, आ जा, हाँ, चला। हारन तो आवता ना। का करबे हो का यार? तू है। अम्मा का था। हाँ, जा। जय राम, जय राम। तैयार हो गया है एकदम। अरे एकदम, हम कब से बैठा है, हमारा पसीना होता है यार। लेकिन एक बात यह है। का? लड़की के महतारी जौन है बम्बई में बाटे। पहले बताए होता यार, इतनी देर मेहनत फालतू करें। का भा? अरे बढ़िया देखत है। अब भाई मारा एक तमाचा, चला यार, ये के मजाक करे का आदत क्या है? घुमा ले भैया, ऐसे घुमा ले, ऐसे चला चली। चाचा, चल रहा हो? हाँ, हाँ, चला, आवत ही, आवत ही। आउबे कोठरिया में। बस, बस, हे यार। अब कहाँ घरा में आ रहे हैं? आवा आए? हाँ, हाँ, ओके, ओके। आओ, बैठो। जान ला, हमार की सिफरकी अगुवाई है। अरे भैया, बहुत नीक काम करता है ये, जान लेती। हाँ। खोल दे मोजा, खोल दे जूता, जाइब हम बहराते, रात के आइब कुल लड़कियन के साथे। अरे कहाँ जात हा तू? छोड़ा, एक बताई। बाबा, तू इतना रोके के बादो नहीं मानत है, एकदम नीचे होइ गया है तू। मतलब हमका मया ना, ना भाई भौजाई ज्यादा मया है तोका। नहीं ले भाई भौजाई रहा, लौट के अउबे त मरे मुँह देखे के पउबे हम। समझे? हम कहत ही काहे के रार बोवत या तू? रार बोले जिन अपने ठीक ना हुई, समझे? अगर चला जा तो का होइ जाए? तोहार जीभ धरा नहीं करती है, पाँच हाथे खोल गए है। खाए बिना ना जाता है। तक थे बरे जाता है। यार दोस्त गाँव काव कहे? कुछ ना कहे। रिश्तेदार काव कहिए? कुछ कहे ना, सोर धो दे है तू एकदम से, समझे? जाए कि नहीं? जा! ना जाओ! हाँ जी, जा। ना जाओ! ना। बहुत गली वली बा यार। इहे आ हो? हाँ, इहे है। अरे भैया, आराम से हो। अरे। और का उतरबे? अरे यार, रोका यार। अरे ऊंच खाल है, का करी? गड़िया बनवाए ले यार, मारे कहिया तोड़ डाया। अरे अब जनता यार, समाज सेवा में लगी है गाड़ी हमारे। डीजे उजे ना आ पाए का यार? रास्ता नान का भैया ही है? एक रास्ता और है। हाँ, ओके रोड है? हाँ, नहीं, 1 किलोमीटर जौन ना खेतारी के धरी आए तो तोहार डीजे और रथ। चला, उ तो जौन कुछ होए, ओका करेंगे। अब गेहूं कटे के बाद ही जान ला शादी होए, मार्च में, अप्रैल, 20 अप्रैल के बाद रख दे। काहे इतना लंबा लाई चल बे? चला, देखा जाए तब नहीं। करता ना नवंबर में। नहीं, देखा जाए, वो परदेश में रहत हन, हाल ओल बुक कर ले, ओमा का है? चला, जैसे चला, आवा। आओ भैया, भैया घर पसंद कर लिया, देख लिया। घर तो बाबू नहीं देखी है यार, हम लड़की हमका उहे देखा। बैठो, बैठो। पसंद आ घर कि नहीं? अरे सब ठीक है, मेन लड़की पसंद होई चाही भैया। ले फोटो खींच। कसो भैया? कथा बरे फोटो। चुप मारे रहवा करा यार, फालतू में बोले के चाही। भैया। अरे यार, ये तू घर में जा सकता था यार। अरे यार, ठीक है, हम जा सके चलो। लेकिन हमारे तोका तो छोड़ कर कुछ ना जा। भैया, भैया। जय राम, जय राम। बैठे, बैठे, बैठे। हे, आया भाई, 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 भाई। बड़ा देर लगा है यार। देर का लगा दे, जनता है। हाँ। ये लड़की के वो लड़कियां हैं। अच्छा, अच्छा। बताए ना रहा। बताए रहे, इनका बताए रहे, इनका बताए रहे। ना? नाही, तब के, जब केहू ना, सब परदेस में, हाँ। सब परदेस में, सब होइया रहे, लेकिन छुट्टी ना मिलती है काम से। हाँ, हाँ, भैया का करबे? अब अइहे हुए 2-4 महीना बाद है। अच्छा, अच्छा। चलो, घर दुआर ये या देख ले बढ़िया। और अरे देखा भैया, लड़की से हमका उ है, घर दुआर तो जौन है, उ हइये है। घर तो हमरे बा यार, घर जिन दिखावा। अरे, दू तल्ला बताए रहे तो का हम। अरे, दू तल्ला बताए रहे, दू तल्ला बा, हम का कहत है भैया, ना है ना। लेकिन मुख्य देखा भैया, जब तक लड़की लड़का न पसंद ही पसंद कर ले, त घर दुआर हमरे तोरे मूड़ पटके का होत आखिर? भैया, नहीं। बैठा, माइक ले आई। अच्छा, ले आया, ले आया। एक चीज और है। कुछ बापो फर्ज बनत है। कौन? गए। अच्छा, एक चीज ही बतावा। हाँ। हम सुने तोहार जौन तो कुछ छूटी छूटा होता है गाँव में। के बताई तोका? अरे यार, पता ना लागे। देखा, नीक बात छुप जात बेटवा, बेकार बात छुपत ना है। अरे, अब का कर, जब नाही रहे के मन है, का कर? हाँ। लेकिन हमारा जौन कराया, उनका मन रहा यार। हाँ भाई। तू तोरे ऊपर है भैया। लागी। खुश रहो। भाई राम राम। लागी। मतलब हमारे ऊपर है, जैसे हम समझ ना पाए। तू तोहरे अरे यार। भैया, जा पानी वानी लिया आवा दे। और सब ठीक है ना? हाँ भैया, सब ठीक है, आप सुनाओ। आपन सब बढ़िया है, बल्कि ये फोन केहेन त हम कहे देखा ही उल्टा काम जिन करा, बल्कि भाई के लड़की वाले आओ पहले देखा ते कहेन कि केहू है ना, चला वैसे लड़की देख लिया, और उनके माई यहाँ तो लड़की वो देख ली, यहाँ भाई वो कहाँ आई है। हाँ। हम कहे बतिया इहो सही कहा था। हाँ, ठीक है। हैं? अबे जो लड़की बात है। लड़का पसंद हो जाए तो ओकरे बाद आगे बात होई। अबे भैया जान ले, एह घरे मा हाँ। पुरानी परंपरा पे चली आवत का मान ले तू, जौन माई कर कह दी, हाँ। वो जान ले बज रहा है का मान के चला, और सबका माने के पड़े इनके कहा। अरे वो तो सही है का, यह अरे गार्जियन की है मतलब होत है यार का। धन भैया। अरे हाय, जितने आप परेशान हो, अरे सुने महासभा और को अच्छा है। ले, ले, पिया। जा, हाँ, पी ले, पी ले, पी ले, पी ले। पीते ना। पी ले, पी ले, पिए, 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 तू तो पहले पी ले। अरे, पी ले। शरबत आया। बस आप घोर के लिए आए रहा। तोहार भला हो। एक गिलास पानी लावा, देखा। कई सादा पानी लगते भैया तो। का बा? या। अरे हम जानी पानी या हम का अच्छा ला, ला, ला। हाँ, लेकिन पी ले। अरे हम मुँह में डाए जैसे वैसे मीठ लाग, हम सोचे हाँ, चला, ले आओ, हाँ, पी ले आप जौन बचा। अरे का पी लेता ही लेता भैया, तनी हाथ धो, नहीं माछी भिन की है जाना। हाँ, लेते होता। चल। ज्यादा मीठा है। अरे पी लिया कर, बता तो। ठीक है, मीठ तो जौन तो। प्यास लागे बहुत ज्यादा। अच्छा, वो पहले मुँह ना धोए, नहीं तो। सुनो भाई, चपोरी हाँ। माछी लागे लगती। अघेरत तो हाँ। हाँ, और? माई? भाई। नहीं है लड़के वो। भले हैं भैया। ठीक है। ला भैया। अरे। हाँ ना भैया। तई है नहीं छू देते बेटवा तो। नहीं। अरे एक मिनट तई। अरे ना। हम असल में भुला गए नहीं छुआ। अरे यार हाथ धोए यही, हाथ धोए यही पगलू देते आ। हाथ धोए यही भाई तनिक लागे। जौन आते। अरे भुला गए जाने। माई। देखा माता जी, लड़की देखावा। अब काहे से कि जौन ते चली चला होए। अच्छा, हम भाई जौन कहे कि साफ, हम कौनो तैयारी कइके ना आए, हम कहे एक दाँव देखी ताका होइ जाए। नहीं, नहीं, कौनो जरूरी नहीं ना कि तुरंत ऐसे नहीं हाँ। तैयारी कइके आवा। अब हमरे के हइये नहीं है। अब जवन हाँ, नाही होए, लड़की लड़का मा है, पसंद ही पसंद, तो हम पहले लड़कन को फोन करब। देखा, बताओ। इनके मम्मी कहे है कि कुछ ले, तो कहीं कि अबे जा, देख ताक ले, ओकरे बाद फिर हमहू चलबे। हाँ, और का। लड़को ही गया थे, देख लिया। अरे यार, भाई, हाँ, 10 मिनट के बताइए का। अब हम तो बता रहे हैं। अरे बता रहे, वो बिट्टी जा जल्दी लिए आओ, दिखाई दे। ठीक है। हाँ, जा लिए आओ सबका। अरे यार, लड़की बा, ई नवा तो बहुत के या, हम बाप यही, तू अगुआ है, और ये तीसरा चौथा बा के। ठीक है, हम तुम जानते ही हो। अरे, महू जान कहाँ पता है, पता है। भाप ले। अरे यार, हमारी उम्र से ना लागत है कि हमारी बियाह शादी भवा। जाना तहाँ सब, लेकिन बतावे के पड़ जात है। अरे चला। लिया, हो गए। ठीक है, बुलावा जमुना ते। आओ, दादा। हाँ, यहीं बैठ जा। बैठ जा। नमस्ते। बैठ जा बिट्टी, ऐसे। जी, नमस्ते। नमस्ते। ये या लड़की भैया देखत जा, बुलाए चलाए, पूछ पाछ जौन के। कुछ तोका पूछे के होई, हाँ। पूछ ऊछ ले। एकदम संस्कारिक लड़की है। अरे, वो तो ठीक है भैया। देखा भैया, देखा भाई, पढ़ाई क्या है, हाँ? और का? इनका उनका पसंद हो, हमार का है? ठीक, ठीक, ठीक। हाँ? का है? मान ले हम कतौ चला गए घर, तुहूँ रहबे। अरे, वो तो रहबे, कहा कि मतलब जीवन तोहरे साथे बितावे क्या है? ठीक है। का नाम है बिट्टी? अनीता नाम है। कितना पढ़े आ बिट्टी? इंटर करे। इंटर। ठीक, सिलाई उलाई? आवत है। अच्छा। भरता उरता सब बनाई ले तू ना? हाँ, बनाई ले। बहुत भरता खात है, नहीं मान के चला, बाटी चोखा है। वो है ठंडिया में यार, अब इज्जत कर देता है यार तू तो। ठंडिया में देखा, हमका ई सब तनी सीजनी चीज रहत है, बढ़िया लागत है। हाँ, का। जौन चीज जे खात बता देत, कहता बेइज्जत कर। अरे ठीक है, वो देला है। अब हथपोइया रोटी होइ गे। ठंडी में हमका हथपोइया रोटी बहुत जमत है। सब हाँ, पैसा, भाई। पैसा फैलता, वो सब रहे, दुनिया में। अरे भैया, ठीक है, बहुत जमाना चला गवा, के कबो मन कहे तो खा लेन, मलकिन हमरे यहाँ खुदे हुए, का कहा थी, सब कुछ बनवत थी, सब सिखा दी है, जौन ना आवत हुए, ओमा का है? देखा भैया, ताली बजावत, दोनों बजावत, बाजत है। तो ठीक है, आपन तू जो नाटे पूछ ऊछ ले जो कुछ। तोहका पसंद आई ना? कसो भैया तोहका? हाँ यार, लेकिन एक डाउट है। बतावा। वजन इनका यार हमका ज्यादा लागा। ए भैया, खाए पे घराना क ही सब, जानता भाई, इनके घर में सब ऐसे ना है। हमहू सब खान पे घरे क ही यार, का उपवास करी था? नाही, हमार कहे के मतलब बा कि भैया जानता है, एकदम फ्री माइंड के सब रहत हैं, तब टेंशन वेंशन ना है, खाई पी शरीर बनी है। के शरीर लोना बोना रहा था, फूल नहीं। हाँ, सही रहे। शरीर 8-10 दिन नवो खइहैं तबो। एक चीज लेकिन चपके जाएंगे। एक चीज मान ल्या। का? अगर तोरे घर में चार पांच भैंस हुए, ते मान के चला चपा के घास बहुत छोलत ही। दुई भैंस बा हमरे भैया। हाँ, तो पूरा जान ला, तो हाँ, घर पूरा जौन बताए रहे हैं। हाँ, वो तो कहे रहे। पूरा एकदम, अगर ना खरा उतरिए तो हमारा नाम बदल दे वहाँ पर। अरे भाई, कर्तव्य तो है यहाँ, उतना देखा, हम घरे काम देखा और एक रोटी बनाई के दे, बस। और समझा? हाँ भाई, अबे जिन घबरा, वजन वजन अपन सोच विचार लिया। अब अरे, ये घबराता कि वजन ज्यादा है। का बा, कौनो शंका है, कौनो चीज का पूछे चाहे? अरे मान लो सही सही अच्छी बनाई तो। अरे एक रोटी के मतलब यार तू बा, एक का रोटी ना बनाई है। अरे बात यार, अरे बात में लड़े लगा, कहाँ देखुआरी में कह रहा है एक रोटी। अरे यार, इस तरह ना हो। तो सही है ना अगुआ। अरे नहीं यार, तू तो यार एक एक बात पॉइंट कहावत है। अरे हो, ये मैं क्लियर कर दी भाई ना, कहाँ क्लियर ना है। बीच में कह रहे। कहावत या कि एक रोटी बने के दी, तो का मना एक ही रोटी खात है? ए, दुल्हन के अभी? अरे हमारे नहीं। भाभी हमारे। अच्छा, अच्छा, लिया है क्या है मतलब? तो कब आई है लड़कियाँ हुआ रे तोरे? आई है 2-3 महीने में है। खर्च पुर कर लिया, उनका बताई दे, लड़की लड़का पसंद हो जाए, एक अंत में बतलाई ले। देखा भाई, जब हम फोन करी अपने लड़कन का तो वहाँ दुविधा ना रहा है। वह हमहू चाहित है। जान गया ना? कल को कौनो बात भर नहीं, हम ना, अब ये कह रहे हैं एक चीज का डाउट ये है, वजन ज्यादा है। अरे वजन ज्यादा है, उम्र देखा। ए, वो कोई बात ना, वो तो ठीक है। देखा, जो वो तो देखा, केहू के फुलनई शरीर रहत है। जैसे बाप महतारी काठी रहत, वैसे गदेलन के होत है। हाँ। हम तो एक बात कहत ही। का? लड़का लड़की आपस में जाके बतलाए लें। ई बात ना रह जाए। अलग से कुछ बतला। दुल्हन लिया जा अपन। हाँ, चलें, चलें, बतला लें ना कुछ, जौन बात करें। जौन अकेल बात हम ना जाब। तब? चला तू साथ है। अरे यार, पागल है यहाँ का? अरे डर लागत यार, दो तीन जनी रही हैं, हम अकेल रहा, बतावत है। तो का लाठी चले का हुआ? लड़ाई करे तो का भाई? लड़ाई करे जाता का हुआ? हमारे बस का ना है, जौन का है। अकेले जौन पूछे को पूछ लेना। अरे बाबू, पूछें तो और का अलग कुछ पूछें। तू ही पूछ तो ले। जौन कुछ हो, बाकी पूछ ले, नहीं हमारी तरफ से हाँ बा, जौन कहा साफ भैया। हमारे तरफ से फिर नहीं समझ। पसंद है चाचा। ठीक है। और का? चला ठीक है फिर। देखा था घर और जेल एस बना है, पता लाग बंद कई कहूँ मारे लाग होई। ऊ बात ना है पगला, ये सब सेफ्टी के लिए बनवाए यहाँ। हमरे किहाँ जानता भैया, हमरे घर पे ई तरह है, हमरे किहाँ बंदरे के मारा, हियाँ बहुत कुकुर बिलार हियाँ ज्यादा है, यही के मारे एतरा बनवाए हैं भैया घर। खड़ी हो जा बिट्टी तनी तो। फीता उता लागा है का? अरे नाही यार, फीता उता ना, वैसे। हम सोचे ना। चला ठीक है। चल के तनी दिखाई दे। अरे ठीक है। चल के दिखाई दे, काहे कि नहीं? देखे ना कहीं जब चल के आई तुम। का अरे इनका सब दिखाई दे। का दिखा दे? अरे ठीक है भाई। ले हाथ गोड़ दोनों तोहार लूली यहाँ की लंगड़ी यहाँ दौड़ा के फिर देखा। चल के तो आई ही। अरे नाही, ओकर सबके बात ना है ना। इतना खोद ना जात, मने चेहरा से बताई देते कि हाँ, मने ठीक। सही है। तै खड़ा हो, अरे। तै लंबैया देख, लंबैया इसे आ भले है, जोड़ सही है, हैं? अबे हम राम लगाए जोड़ी जाए। अरे छोट तो रहबे करिए, तो ठीक है। देखा, अब 4-6 दिन के बाद हम अपने मलकिनी के लिए आया हूँ। हाँ। हाँ, और तब वही लागेन जौन कुछ हमका करे धरे के होए, मतलब। नहीं भाई, ऐसे नहीं। हाँ। हमारे घर में केहू रहे तब तो हमके हमारे खातिर व्यवहार करे, लेन करे, देन कर, लेन देन हम कह दे, लेकिन खातिर व्यवहार करे तो चाहिए। सही कहा तुमने। बताए रहा ना, हाँ? छुट्टी ना मिलती है सबका, 2-3 महीने बाद छुट्टी ना भाई, गार्जियन देखा, भले माई है नहीं। सुना पहले, हम फोन से बात करब पहले, हाँ, लेकिन हाँ। बेटवा से, पतोहू से फोन से बात करब, बताउब कि ऐसे ऐसे है, लड़की लड़का पसंद है, सब सही बाबा, जब कहा तू तो हम बोलाई ले, तो हम अपन व्यवस्था कई के तो बोलाई ले। यो सही रहे। इहो सही है। हाँ? इहो सही रहे। अरे भाई, हम व्यवस्था कर ले, पूछ ले, व्यवस्था कर ले, तोका बोला ले, चला आया। तो फोन से बात होती है। कि तो आए, लेकिन भैया के पठाई दे, चला चला सथवा देख ताक ले, घर तोरत देख लेंगे। ए चला चला एक दाएं, ओकरे बाद फोन में बता दिए, देखा जौन होए, एनहु जाने समझे रहा है। ठीक है, चला जाइए। हाँ। ठीक है, चला जाइए। भले रहे। चलो ठीक है भैया फिर। ठीक है, हम चला देख लेबे, वैसे जरूरी ना है लड़का अरे, पसंद आ। लेकिन तबो केतनो हो बेटवा, तुहू जाने समझत रहा, हमरो घर दुआर रहन सहन तनिक देख लेबे 1 मिनट, तो हमरो जियरा के तसल्ली होइ जाए। नाहीं एक तरफ के हैं यार। हेलो, अरे यार, तोहका फोन करत रहे कब से, तोहार पता बा? समस्या आई होती न, आई होती न। अब देख ले, यह देखत हो, अब आही कहीं अरे यार। उकरता। अच्छा, चला ठीक है भाई, हम तो भैया तू चला आया है। ठीक, ठीक है। घर दुआर हमरो देख ले, देखत आ भाई, इनका फोन आया, नौक लिया आया, वहीं रहे, लेकिन इनका फोन। ठीक है भैया, आ रहे हम लड़की देखे, वही बरे तोका फोनवे करत रहे हैं। हाँ, चलो ठीक है, बाद में बतलाब हम। ठीक है। हो जो ना तो अब यह बात यह है, मौके पे नहीं फोन उठाते ना। तो ठीक है, अब हमका आदेश द्या। आदेश दे कहीं जब अच्छा, हाँ। कहा था भैया, तू जाके बेटा इनकर घर दुआर देख आवा। बाबू तनी हो नंबर दे जा। तो तोहका बतलाई का, तू ले ले, बाबू का करिए नंबर यार। हाथ तही हम निकारत मोबाइल अपना। कहा था कि जा जौन हो, दे। वाह, ले ले फोन पे। अरे वाह भैया, इन्हें दे देंगे, काहे कि ना हल बुला फिर। हाँ, अच्छा, अब हम चलब। चलो। जा, जा बिट्टी, अब जा, जा। सोचत है फागुन ताई डेट वोट रख देवा जाए शादी के। कब करबे बता दे। देखा, हम तो ये कहत है, अब जब पहले इनके गार्जियन आवा, वो सब बात हो, तब तो कुछ होए। सही बात है भैया। हाँ? ज्यादा लेकिन लेट करे कौनो मतलब है ना, जानता का है? हाँ। पढ़े ओढ़े मन लागे ना, ज्यादा लंबा चला जाए। सही बात कहा था तू। तो दुइनो के दिक्कत होए लागत, बियाह शादी हो जाए अपने घरे रहो। तुरंत हम कह देबे, हाँ, जहाँ हम अपने लड़के से आदेश लीन कि तहाँ हम ठाक दें। अच्छा, ठीक है, चलता ही भैया। तो हम तो कहत ही चला चलता, तू तनी देर में कि तो, अच्छा कि तो संझा तक आ जाए। हम चला हुए। हाँ? ठीक है, चलो। तो जान ला तो हाँ, बढ़िया करा दे। हाँ। लेकिन एक चीज है, तोरा सुन ले हमरो। का? रिश्ता तो हम जान ला करा देते ही। लेकिन घूस लेकिन ना। घूस नहीं यार। का? बाद में अगर कौनो दिक्कत उक्कत होए, हाँ। तो हमका बीच में जिन लपेटा, एका बता देते ही बस। काहे? काहे, कुछ लफड़ा बा का भैया? लफड़ा ना है ना भाई, देखा, हाँ। आजकल जुग जमाना खराब ना है, खराब चलता है। हाँ। और एका तू जानता, हमहू जानते ही, कल के मान ला ना बनी इनके, मतलब दोनों जने में, तो हमरे ऊपर आए। अरे, ओकर तब के तब देखी जे, अब का सब तोहरी के बात है। हाँ, आराम से।